अम्मा, ये अम्मा, ई बतावा हमसे तू, हमरे ई नाय समझ में आवत, यक्को आखर हमसे ना पूछू, तू हमार सदिया काहे तय कइ दिहू अम्मा? कौनो जरूरी रहा बहिनी हमार शादी तय कइ दिया तू? बतावा। अबहीं जल्दी में तो हमें नौकरी मिली, अब बस तुरंत तू हमार शादी तय कइ दिहू। ई कवन बात है अम्मा? का तू एक्को दाएं नाय सोचू अम्मा, कि एक्को दाएं तू सोचियो कि सारी जिंदगी केतना तू दुख तकलीफ उठाए बाटू हमरी ताई, मेहनत किहू, मजदूरी किहू, पढ़ायू लिखायू, तो जाए कहूँ नौकरी पाएन। अब नौकरी पाएन, कमाई धमाई तो रुपया पैसा इकट्ठा करित, तो कहूँ जाए के हमार शादी बियाह करतू। नौकरी पाएन ना कि तुरंत हमार तू रिश्ता तय कइ दिहू। एक आखर हमसे ना पूछू कि पूछ ही लाओ, शादी करे के ताई तैयार है कि नहीं। अरे बेटवा, ई तू का कहत बाटे भैया? तुहैं नाय पता, आदमी के किस्मत औरत लइके आवत ही। जानता है भैया, परेशान न हुआ, तू देखा, एक न एक दिन जरूर से जरूर तोहार किस्मत बहुत आगे जाई। ए भैया, देखा बेटवा, काजल बिटिया इतनी भाग्यशाली है, इतना उनके किस्मत तेज है कि हम तुसे का बताई भैया। जानता है बेटवा, देखा तोहार इधर रिश्ता उनके साथे तय भवा और उधर तोहार नौकरी लग गए। जाना बेटवा, एक न एक दिन तोरी जिंदगी में काजल बिटिया आइ गई, तो जान लिया बहुत तू आगे तरक्की करबा। ए भैया। वाह माई, का बात किहू, बहुत बढ़िया सोचू तू तो। ए अम्मा, इतने दिन के मेहनत, पढ़ेन लिखेन, मेहनत मजदूरी कइके पढ़ायू लिखायू, इतनी रुपया फूक्यू, इतना मेहनत हम केहेन। अच्छा, सारी मेहनत पे तू 2 मिनट के अंदर में मारू एकदम से पानी फेर के धइ दू। अब बतावा ले, सारी किस्मत एक ठोरी लड़की के ऊपर डाल दिहू हमार, सारी किस्मत हमार वसे अब बाटे। बताओ, बतावा ले, जौने इंसान का हम कबो आँख उठा के देखेउ नाहीं ना, सारी काबिलियत तू उनके नामे कइ दिहू कि उनके खातिर तोहारी सब नौकरी लागी है, उन्हीं के चलते लाग गए। जा अम्मा, बताओ ली, वही लड़की पे मरी जाती हैं। काव पढ़े बा, 10वीं पढ़े बा उ लड़की, इससे ज्यादा पढ़े लिखे नाहीं ना। न जानी केतरी भाग्यशाली बा हमरी ताऊ लड़की। का बताई माई तुहें हम, का ना बताई। का बेटवा, इत चार किताब तू का पढ़ायन लिखायन, हमरे सामने खड़ा होके जबान लड़ावत बाटे ना भैया। इहे संस्कार तुहें देहे यही? अपने से बड़े के बात कबो न मान्या, उनके सामने खड़ा होके जबान लड़ाया तू, इहे संस्कार सिखायन तुहें सब दिन? आय भैया, ना जान ले बेटवा, बता दीता है, आज हमरा जिद दिया है। काजल बिटिया ये घर के पतोह बनी है, और नहीं पतोह बनाउब आपन, समझा? अब अगले हफ्ते तोहार शादी बाय। का बताई हम, का ना बताई, हमार माई तो एकदम से जिद पकड़ ली शादी करे के ताई हमार। और उहो कौनो खास लड़की पढ़ी लिखी उहो नहीं, 10वीं पास लड़की के साथ हमार शादी करावती हैं। हम तो सोचे रहन बढ़िया पढ़ी लिखी अच्छी लड़की हेर के शादी करब आपन। और ये हमार माई मारी सारा हमार किस्मत हमरे पानी फेर दी। अब तो इनके जिद के आगे हमार चलबो न करी। अपने मन के करब तो हमार मायू हमसे रिसियाइ जइहें। जाए दे, जौन करत हैं करे दिया, का करे के बाय। अच्छा ठीक बा रे माई, गुस्सा ना, तैयारी करा, अगले हफ्ते हमार शादी कइ दिया। ठीक बाटे कि जौने हम जवैया ही माई नौकरी लाग गए बाय। ए अम्मा। ठीक बा ये बेटवा, चलो फिर सब कहो खरीदारी कर आई दुलहिन की ताई, कपड़ा लत्ता खरीदे के बा तोहरी ताई, अपन तुहू सब खरीद लिया जोड़ा जामा औरी मौरी जौन लिए के बाय, आ दुलहिनिया के ताई खरीदे आई, सब कुछ खरीद के धइ ली। आखिर आज जुहाउब तबै तो जुहाए पाउब, कहाँ कई दिन सदिये रहि जाती है। एक हफ्ता बा, एक हफ्ता में का का जुहाए लिया एक दिन में? अब अहिने जुहाउब तो सब कुछ खरीदब। हाँ, चला पैसा वैसा लिया, चला खरीद लावा, जौन तुका खरीदे के हुए। ठीक है? का बताइए बहिनी, हम तो जानत रहे हमार बेटउआ सदिया के ताई तैयार ना हुए, लेकिन चला, जैसे अपने बेटउना के मेहनत कइके पढ़ाएन, लिखाएन, मजदूरी कइके सब कुछ केहेन, वैसे अपने जितबे जी अपने बेटउना के सदिया कइ दी, छुट्टी पाए जाई बहिनी, का पता लागे, कहिया टपक जाई, कौनो पता नाहीं ने। अब बुढ़ापी बेरा पतोहिया के मुँह देख ली भले रहे, दू जने का शादी बियाह कइके संगुआ दिया बापा रहिए, कमइहे, खइहे बहिनी, कौनो हमार भरोसा नाहीं ना। का है ना, बहुत मेहनत मजदूरी करत करत यही जान लिया, दहिया पाक ही गए। अब कौनो पता ना ना कहिया भगवान हमें उठाई लिए बहिनी हरो। जानती हैं? ऐसे चली जाई खरीदारी कराई बजरिया से, भैया के साथ अपने लखत होइहैं बहरवा खड़ा होइके भैया हमार। सथवा रहिहैं तो मोल तोल बढ़िया सब कुछ कइके लाई दइहैं। आ नहीं तो पुरनिया मनई हमका सबही चूतिया बना दे। माई अतने का नहीं अतने का आए, माई अतने का नहीं अतने का आए। अब भैया रहिहैं सथवा ना, तो तोनो ना जल्दी चूतिया बनावे पइहैं। उ छीनी काटे, आजकल के बेटहना जौन बाटे ना, हरामी है बहिनी, का करे। उसका सामान 20 के बतावत है। एक हफ्ते बाद। ये बेटवा, तोहार शादी कइ देन अच्छी तरह से, मेहरारू आइ गए तोहरे, जाने भैया, हफ्ता 10 दिन मेहरारू के साथे तू अपने रहा। भैया, अब जात हा अपने नौकरी पे कमाए, और हुआँ गए के बाद में भूल ना जाया कि भूल जा मेहरारू का, महतारू का अपनी। ठीक है बेटवा, जा मन लगा के कमाया अच्छी तरह से, रहा, हाल चाल सब देहे जाया, घर का फोन के जाया रोजे, नहीं तो फोन फाटा ना करी। कुछ दिन कमाया धमाया, रुपया पैसा इकट्ठा कइके, और वहीं कहूँ अच्छा से घर देख लेहा, और घर लाई लेहा, ओके बाद हमहू सबका बलाए लेहा। ठीक है बेटवा, वहीं सबही रहवा जाए इकट्ठे। पैसा कम पड़े घर लिए में तो बताया। ये बेटवा, थोड़ बहुत पैसा हमहू कुछ जोड़ के रखे ही, वो दइ देबे और घर लाई लेहा। वहीं शहर में सबके उ रहवा जाए, दुलहिन को ले चलबे और तुहू और हमहू तीनों जने वहीं रहवा जाए। तू कमाया अपन ड्यूटी किहा, हम सब एक रूम पे रहबे। हाँ भैया। हाँ, हाँ रे माई, परेशान ना हो तू। हम पहिले शहर जाई तौ, हुआँ जाई, कुछ दिन कमाई धमाई, पता करी घर केतरे में हुआँ मिलता है, हुआँ के भाड़ा रुपया पैसा केतना बाय, तब तो खरीदब, तब तो तुहें लइ चलबे। ये जी, सुनता है, शहर में घर लिहा तो कहूँ भी घर लिहा, लेकिन खुली जगह में घर लिहा कि हवा बयार लागे, जानता है, दुआरे मुहारे बैठे पाए। ई नाही जौन है सटे सटे गाँव में जाए के लइ लिया, हुआँ पेड़े पाले का हवा बयार न जाए गाँव में। हाँ, हाँ, परेशान ना हुआ सब केहू। शहर जाए तो दिया, शहर जाई पहिले। सैलरी तो हमारे 1 लाख का महीना है ये भाई, एक महीना में लाख रुपया कमाबे करबे। और हुआँ जाई तो तोरी तरह घर ना, किला खरीदब, किला। वही किला पर चढ़ के बैठू तो बढ़िया हवा लागे तोहरी, जानती है? हाँ। देखा बेटा, दुलहिन से भाई कौनो जरूरी नहीं कुछ कहे का। अब वही दुलहिन का कुछ कहा ना करा, जान गया तू? अरे माई, हमार का जरूरत बा तोरे पतोह कुछ कहे का? सबसे बड़ी बात, तोरे पतोहिया के भाग से तो हमें नौकरी मिली बा, तोरे पतोहिया के भाग से हमें घर मिले खरीदब, सब तो यही के भाग से हुअत बा, तो काहे न कही वका? कुछ तो कहब हमारो फर्ज बनत है। जानता है रे माई, एक न एक दिन तोरी पतोहिए के भाग से चार चक्का में बैठ के घूमब। सब कमवा तोरे पतोहिए के भाग से हुअत बाय, तो सब कमवा होए तोरे पतोहिए के भाग से। चार चक्का यही के भाग से आई, जौन कुछ है सब तोरे पतोहिए के भाग से आई। अच्छा चला ठीक बा ये बेटवा, चला कौनो बात नहीं ना, सब पतोहिए के भाग से हमरे हुअत बा। चला तैयारी करा, चल तो पठई जा, नहीं तो गाड़ियो छूट जाई। जाने भैया। ठीक बा माई, हमार तैयारी कर दे, हम जाई। घरही मा मंदिर बनउबै, तीरथ करई दूरी न जाबै। घरही मा मंदिर बनउबै, तीरथ करई दूरी न जाबै। अपने सास जी का गौरा बनउबै, ससुरु का शंकर बनउबै, तीरथ करई दूरी न जाबै। घरही मा मंदिर बनउबै, तीरथ करई दूरी न जाबै। अपने जेठानी जी का लक्ष्मी बनउबै, अपने जेठानी जी का लक्ष्मी बनउबै, जेठ जी का ब्रह्मा बनउबै, तीरथ करई दूरी न जाबै। जेठ जी का ब्रह्मा बनउबै, तीरथ करई दूरी न जाबै। घरही मा मंदिर बनउबै, तीरथ करई दूरी न जाबै। घरही मा मंदिर बनउबै, तीरथ करई दूरी न जाबै। ये दुलहिन, गौनई तो तोहार बड़ी सुंदर लाग। सुने में भाई, इतने एतरी नीक गौनई गायु का, का बताई हम तोसे। ई का कहतिया अम्मा, कहाँ बड़ी नीक गौनई गाय देहन माँ तू, हमरे गौनई पे पसंद होइ गयू। आय अम्मा? अरे नाही बहिनी, आजकल के बिटिन के गावे बजावे के सहूर नाई ना। लिया तोरे गावे बजावे के सहूर बाय, कुछ परे पर आए घर मा गौबू तो। आय अम्मा, उ तो हइये आय, गाउब तो हइये, जौन चीज के सहूर बाय, ओतना तो करबे करब। हे अम्मा, बरवा तोहर पाकि गा बा, यही से जुइया और ना मिलती मुड़वा मकई, जानती है? अरे तो दुलहिन, जब हमही बुढ़ाई गएन, तो बरवा न पाकी बहिनी? उमरिया के साथ साथ बरवा पाकि गवा हमार। ए अम्मा, बताई ना, बिहान जा बाजार, अभी साथ खाना पर जाऊ तो कह दो हमें निशा मेहंदी दे दिया करिए। जानती है? और दुई पुड़िया लेहे आई निशा मेहंदी करिए, वो तोरे मुड़े में लगाए देबे, तोहरो बार करिया करिया होई जाए। जानू अम्मा, उज्जर उज्जर बार नीक ना लगता देखे में, आ तोहार बार करिया होई जाए तो बढ़िया नीक लगबू देखे में। ए अम्मा। अरे दुलहिन, तुहू बताए बुढ़ापी बियारा, मेहंदी ना तो मेहंदा लगाउब। हाँ, नहीं तो एक एक बवाल बतावत तुहू। चली मेहंदी लगाई। ये मनई का है, बूढ़ा जैसा बुढ़ाती है वैसा जवानी चढ़ती है उनकी। ये तो अम्मा तब का भा, लगा लेबू के का कहे उछिनी काटा। जौन मेहरारू कुछ बोले बताओ हमें, तो वही लागे बात करब से हम कि बतावा, बुढ़ाई गई तो उनका खाना ना चाहिए खाए का, खाए का। तू लइके आउ बताई, हम लगाई देबै। और लगाई दियो, आंगन में पहुड़ी रहो, ओके बाद झुरा गए बार तो हम तोहार खपड़ी धो दिया पहुड़ा के। ठीक है अम्मा? मेहंदी लइके आयु, अगर ना लाऊ बाजार फिर हम जाब तो हम लइके आऊ। और लगाऊ जरूर तोरे मुड़ मेहंदी, उज्जर उज्जर मुड़ नीक ना लगत। मेहंदी वेहंदी लगा लिया, करिया करिया बार लागे। जानू अम्मा? अच्छा चला ठीक बा दुलहिन, पहिले बजरिया जाई त याद रहे त लेहे ना आउब, आ ना याद रहे त का लाउब बहिनी। नाही तो हम याद कइके लाउब बाजार जाऊ तो। जानू कि जौने तोहार बार बिहान करिया कइ दी एकदम बढ़िया। एकर फोन आ दुलहिन, देखा त भैया त ना फोन करत बाटे। आ बहिनी, हाँ, अम्मा रुका देखी ता, के का आवत बा फोन। हेलो, हाँ। हाँ काजल, ठीक ही हो? हाँ जी, हम तो ठीक ही। तू ठीक है? हाँ, खाना वाना खाया? हाँ, खाना वाना खाएन। अम्मा कहाँ गई? अम्मा से बतिया करावा तो, तोरे लगा हुए तो। हाँ, हाँ, अम्मा हमरे लगे हैं। रुका, दीता फोन अम्मा का। ये हने लिया अम्मा, तहार बेटा फोन के बाटे महाना है। ये देखत का बतलाई है। हेलो, हाँ भैया। हाँ अम्मा, पाए लागी। खुश रहा भैया, बना रहा, अच्छी तरह से रहा, भगवान भगवती माई बनाए रहे तुम्हें। हाँ बेटा, और खाना वाना खाया भैया? का करता है? हाल चाल सब भले है? हाँ, हाँ, अम्मा, हाल चाल सब भले बाय। ठीक है, अम्मा, उ इहे कहत है, अम्मा ना, तू घरा लिया कहत रहे, तो घरा ठीक हुआ, ये घरा लाई ले आई। और देखा, गाड़ी बैठ लिया, चली आवा दुइनो जनी। अब उतरी दूरी आउब, हम तुम्हें लाई चले, तो हमें बड़ी हर्जा हुई। ये अम्मा, अब बैठ लिया, चली आवा। जानती है, स्टेशन पे हम मिल जाबे तुम्हें, उतरबू तब। ठीक है बेटा, फिर बिहाने बैठ ली, हम दुलहिन चली आई। हाँ, हाँ, बिहाने बैठ लिया तैयारी करके अपन। ठीक है अम्मा, व्यवस्था कर लिया, बिहान बैठ लिया। ठीक है, रखी था फोन अब। ठीक है बेटा, रखा। ये दुलहिन, चला तैयारी बनाइ लिया आज कि जौने बिहान निकल चला जाए, टाइम से स्टेशन पे पहुँच जावा जाए, तो गाड़ियो मिल जाए, नहीं गाड़ी वाड़ी छूट जाए। ठीक है अम्मा, लाओ आज कपड़ा लत्ता सब धइ उठाइ ली कि जौने बिहान बस सवेरे उठ के नहीं रहे कुछ बनाइ ली, पूरी उड़ी रात तक टाइम खाए टाइम, और धइ उठाए के बस सवेरे निकल पर चला जाए। आए अम्मा? हाँ दुलहिन, सब धइ उठाइ लिया जाए। अरे अम्मा, आवे में कौनो दिक्कत परेशानी त नाय भई तुहैं? नाही, नाही बेटा, कौनो दिक्कत परेशानी नाय भई आवे में हमें। लेकिन ए भैया, हमार एक ठी बात तो सुना। कौन बात है रे माई, बताओ। वो बात तोहर सुने के तैयार रही, सब जो सुन लेहन तो छोड़ के बात और नाय सुन सकित। ये बेटा, हम इहे कहत ही, शहर में जितना मनई नौकरी करे जात बाटे, सबके पास गाड़ी बाय, और तोहरे पास गाड़ी ना न भैया, तुहू एक ठी गाड़ी ले लिया, वही पर की आवा जा। रोज सुबेरे सुबेरे भागत जात है तू, सवारी हेरा, सवारी पर की तो ड्यूटी करे जात है। दियर हुए सबेर हुए अपने सवारी से, अपने साधन से अपने घरे जल्दी पहुँच जा। अरे अम्मा, ई तू का कहत यह? तुहैं नाय लागत, इतनी छोट से तनख्वाह मा हम का का कइ सकी थी? का का करबे, पहिले बतावा। 1000, 2000, 10,000 के गाड़ी थोड़ो निकरती है कि वहाँ जाई भर से बाजार से निकरवाए लाई। फिर रही बात, अम्मा, इतना बड़ा घर खरीद लेहे ही, ई घर फ्री में थोड़ो मिला बा। हर महीना यहू के किरावा भरे के पड़त है, यहू के पैसा दिए के पड़त बा। ये अम्मा, गाड़ी के ताई रुपया फदिलाते नाई ना, तो गाड़ी हम कहाँ से खरीद ली, बतावा? सवारी से आइत है, जाइत है, ठीक बा, कौनो जरूरी नाई ना कि गाड़ी से आई जाई तब सही रहबे। फिर सास पतोहिया का तुहें बेकार जगह पर रखियो तो ना सकित, यही इतना बढ़िया घर लेन तोरे दुई जनी के ताई, अच्छे से मौज मा रहा, हम अपन कमाब खाए, अपन बनावा खा, रूम पे रहा, का दिक्कत यह है? सवारी से हम चला जाब, ड्यूटी कर आउब। ए बेटवा, ई तो बात एकदम सही कहत बाटे। ए बेटवा, हम तो तोहार महतारी अही, हमें तो जहाँ रहे के पड़ जाए, हम तो वहीं रह लेबे। शुरू से गरीबी में हमार जिंदगी बीती बा, तो बुढ़ापे पर हमें कौनो शान शौक नाई ना कि बंगला में रही। मुला सबसे खास बात रही काजल बिटिया के, उनका ऐसन जगह चाही रहे का। ए बेटवा, उनका ये एहसास ना हुए कि ससुरे आइन जब से, तब से झोपड़िन मड़ई जुग्गी में रहत ही, शहर परदेस हमें लइके नाई गए घुमावे टहरावे। ये भैया, दुलहिन वाली सबसे बड़ी दिक्कत रहा है, जानता है बेटवा, इनकी ताई का सब चाही जरूरी है। अम्मा का तो हम कैसे समझाई, कैसे न समझाई, हमार बात अम्मा समझबो तो न करिहें, मानबो तो ना करती जल्दी से। कि जितना हियाँ आसपास के आदमी बाटे, नौकरी करत बाटे, ओकर मेहरारुओ करती हैं, अपनो करत बा, दुइनो जने मिल के करत हैं, तब जाए के जान लिया कि चार चक्का से सब घूमत बाटे, दुइनो परानी कमात बाटे। तो अब हम अकेल कमवैया कहाँ का घर चलाई कि चार चक्का खरीदी? का भा भैया, कौनो सोच में पड़ गया का? हाँ बेटवा? अरे नाही अम्मा, हमार ड्यूटी जाए के देर होती है, कौनो सोच में ना पड़ा ही, जाता ही ड्यूटी। ठीक है अम्मा? ठीक है बेटवा, जा ठिकाने से जाया, अच्छा अपन ख्याल रख्या। का ये दुलहिन, तुसे तो हम का बताई बहिनी, हमें तो कुछ अच्छा नाय लागत बाय, जानती है? बेटवा हमार सबेरे सबेरे हड़बड़ी में उठे, जल्दी जल्दी खाए, और हड़बड़ी में जाके बस पकड़े, और हड़बड़ी में ड्यूटी जात है, ऑफिस नौकरी करे। बतावा, सब जितनी नौकरी वाले हैं, देखी ता सब चार चक्का से अपने गाड़ी से नौकरी करे जात बाटे। अब बेटवा हमार बसे से धक्का खात जात है। हमें एको नीक नाय लागत बा दुलहिन। दिन भर ड्यूटी करत है और शाम के बेचारे एकदम से पसीने से तरबतर होइके घरे का आवत है। और आपन गाड़ी रहे त शरीर का सुकून रहे, और बढ़िया टाइम से आवे, टाइम से जाए, का करे, भाग दौड़ वाला काम रहे। का दुलहिन, हम गलत कहत ही? या गाड़ी के जरूरत यह है भैया का, बिना गाड़ी के दिक्कत होई जे, यही जान लिया उनका आवे जाए मा, ऑफिस ड्यूटी करे मा। जानती है बहिनी, ये देखत यहाँ सबके लगे, चाहे छोट हुए चाहे बड़ी, गाड़ी सबके बा, और सब अपने साधन से ड्यूटी करे जात बाटे। हाँ ए अम्मा, तू एकदम ठीक कहती है, उनका गाड़ी में जाए के चाही ड्यूटी। मुला जब गाड़ी उनके पास है ना तो कैसे जाए? सवारिन से न जइहैं। अच्छा अम्मा, कितनी रुपया में आवत हुए गड़िया? आय अम्मा? ए दुलहिन, तू एके चिंता जिन करा, जानतिया बहिनी, वो जौन पड़ोस वाली अपने बगलिया में है नहीं, उनके चार चक्का बाय, वो नहीं से जाब पूछब कि कितने तू अपन चार चक्का लेहे रहू, तो पता लाग जाई। से तो हमरे अंदाज से तो वैसे तो आई जे लाख 1.5 लाख में, और कितने में आई चार चक्का बहिनी? का कहती है अम्मा, इतना पैसा तो हम अपन जितना बियाह में तू गहनवा देहे बाटू, ओका सब बेच दिया तबो न मिले। हे अम्मा, त कहाँ से तू गाड़ी लेबू? अरे दुलहिन, पहले जाई पड़ोसन से पता करी कितने में बाटे, तब वही लागे आगे बात चलाई, जानती है? ठीक है अम्मा, जा जा पता करके आवा तो बताइहैं तो कितने में मिली बाय। ए बहन जी, आप तो वही है ना, वो जो सामने वाला रूम है वही में रहती है ना बहन जी? हाँ हाँ बहिनी, तू एकदम बिल्कुल ठीक है पहचानू। हाँ भाई, हम नई नई आई, यही सामने वाले में रही थी। ए बहिनी, जानती है, हम तो तुझसे बस यह पूछे आई यही कि तोरे पास जौन चार चक्का गाड़ी है, वो कितने का है? का बताबू, का रेट में बाऊ? अच्छा, तो बहन जी, आप मेरी गाड़ी का दाम पता करने आई हैं? क्या आप भी निकलवा रही हैं चार चक्का? हाँ हाँ बहिनी, का करी, बेटवा के दिक्कत होत है ड्यूटी जाए में ना, तो हम निकलवाई है चार चक्का। देखिए बहन जी, वैसे तो हमें एकदम पूरा नितुकी नहीं पता है कितने में आई है, लेकिन अंजदुआ में बता रही हूँ, 7-8 लाख के खाले नहीं है चार चक्का हमारी, जो बाहर दिखती है तुम्हें, 7-8 लाख की होगी। क्या है ना, हमारे बहू और हमारा बेटा दोनों कमाते हैं, तो 7-8 लाख की गाड़ी ले लिए हैं आने जाने के लिए। दोनों मिलकर नौकरी करते हैं तो दोनों मिलकर ले लिए हैं, इसलिए भगवान की दुआ से घर में चार चक्का की गाड़ी आ गई है मेरे। ठीक है बहन जी, अगर आपको लेना है तो इतनी रुपया इकट्ठा कर लो, उसके बाद ले लेना जाके एजेंसी में। ठीक है बहिनी, कौनो बात नाहीं ना, उहै पता करे आएन कि केतरे मा गड़िया तोहार मिली रही। चलो कोई बात नहीं है, तो दाम तो मैं बता दी हूँ जितने में मिल रही है गाड़ी। अच्छा ठीक है बहिनी, फिर हम जात ही। अच्छा। अरे सासू अम्मा, का भवा, तबीयत ना सही बा का? मुड़ पकड़ के बैठी है। हाँ सासू माँ। अरे दुलहिन, हम तोसे का बताई बहिनी, का न बताई। हम तो अपन शरीरी पर के जितना गहना गुरिया बा सब बेच दियब, तबो ना उतना पैसा इकट्ठा कर पाउब गाड़ी भरे का। जानतिया बहिनी, जानतिया दुलहिन, पूरा पूरा 7-8 लाख रुपया के गाड़ी आवति है, लाख 1.5 लाख के ना आवति है, कम से कम 8 लाख रुपया इकट्ठा हुए त जाए के गाड़ी मिले। ई का कहतिया सासू अम्मा? ई का कहतिया तू? सच में 7-8 लाख रुपया इकट्ठा करे के पड़े गाड़ी के ताई, तो गाड़ी मिले? अरे अम्मा, हम तो सोचत रहे सस्ती आवत हुए आ सस्ते मिल जाए, मुला 7-8 लाख रुपया इकट्ठा करे के पड़े गाड़ी लिए के ताई है। हे भगवान, यतरी महंगी गाड़ी अहै, तब काहे का खरीदिन मिले? आ एका चलावे के ताई पेट्रोल लागे। आय सासू अम्मा, का हुआँ पानी थोड़ो चले, डीजल पेट्रोल लागे तो हइये चले मा। अरे दुलहिन, तोसे हम का बताई बहिनी, अरे हमार बेटवा, सच तुमका बताइत है, केतना मेहनत करत है हमार भैया, केतना दर दर के ठोकर खात है, आवत है जात है, यही जान लिया उनका तकलीफ हमसे देखा ना देख जाती है। कैसे लइ ली गाड़ी, कैसे ना ली गाड़ी, इतनी महंगी बाय कि का बताई। बेटवा क ताई कुछ कहू ना पावत ही। जानतिया दुलहिन, पड़ोसन बतावत रही कि हमार बेटवा पतोह दुइनो नौकरी करत बाटे ड्यूटी, और दुइनो कमाई के रुपया इकट्ठा कइके तो चार चक्का निकरवा लिहिन गाड़ी। लेकिन दुलहिन, हम का करी, कवने व्यवस्था से बेटवा के गाड़ी निकरवाई? हाँ सासू अम्मा, अब हम का कइ सकी थी? हम तो ज्यादा पढ़ी लिखी नाहीं ना, 10वीं पढ़े ही बस। हम कहूँ 10वीं पढ़े ही, नौकरी चाकरी न जल्दी से मिले कि कहूँ कुछ मिल जाए। लेकिन हे अम्मा, एक ठी बात बताई, हम अपने नैहरे में रहेन, छोटिन रहेन हलकिन, त एक जने पंडित हमार हाथ देखे रहे अम्मा। पंडित कहिन, एक दिन बिटिया तू बहुत रुपया कमाबू, तोरे लगे घर, गाड़ी, रुपया पैसा, कौनो चीज के कमी ना रहे। जानती है अम्मा? हे भगवान, अब हम अपनी पतोह से का कही कि जा वह पंडित का पकड़ के लावा, और वह पंडित से पूछा रुपया कैसे आई, कहाँ से आई, घर, गाड़ी, बंगला सब कुछ हुए अपनी। ये अम्मा, लेकिन चला चिंता न करा, ज्यादा सोचबू विचारबू ना तो बीमार होइ जाबू अम्मा। अब का कीन जाए, जौन किस्मत में बा उतना मिला बाय। थोरन मा सबर करा अम्मा, भगवान पे भरोसा रखा। भगवान नीक न करिहैं तो भगवान खराबो न करिहैं अपने सबके साथे। एक न एक दिन का पता भगवान फुराई जाए, चार चक्का अपने आई जाए गाड़ी। ये अम्मा चिंता ना करा, नहीं परेशान होबू तो बीमार होइ जाबू। अरे बहन, तुम्हारे अचार और पापड़ से बड़ी अच्छी खुशबू आ रही है। कौन सा मसाला डाल के बनाई हो बहन अचार और पापड़? हम अपने कमरे से सूंघते सूंघते तुम्हारे छत पर तक आ गई, इतनी अच्छी खुशबू आ रही है। अरे बहिनी, वो का है ना, आम के अचार बनाए ही और मार के अचार बनाए ही और पापड़ आज झुरवाइत है। हम कहेन ढेर दिन से घाम वाम नाय निकसत रहा, कहेन लाओ खिंचा आज घाम निकसा बाय, घामे देखाई दी नहीं भुअरी लाग जात है अचारे मा, जानती है, यही से लइके बैठी यही। अरे बहन, थोड़ा चखने के लिए दोगी अचार? बड़ी सुंदर खुशबू आ रही है, खा के तो देखूं कितना स्वादिष्ट अचार बनाई हो तुम। अरे काहे ना बहिनी, ल्या देब तो है ये अचार खाए के ताई। कटोरी लावा और वही में सबका अचार दे दी, ले जा अपन अपने घरे दाली मा सब्जी में डाल के खात जाइयो। अच्छा। क्या दीदी जी, आप तो गांव की हैं, आपके तो बहुत तरह तरह के अचार आते होंगे बनाने, और आप बहुत अच्छे अच्छे अचार बना लेती होंगी। हम लोग तो शहर में बाहर से अचार लाते हैं खाने के लिए खरीद के, दुकान से अचार। कुछ अच्छा नहीं लगता है दुकान के अचार में, न ज्यादा स्वाद रहता है, लेकिन क्या करें, खाने के लिए तो खरीदना पड़ेगा। ज्यादा दिन चलता भी नहीं है वो अचार, कुछ ही दिन चलता है, उसके बाद उसका स्वाद भी खराब जाता है और पता नहीं कैसे काला पड़ जाता है अचार। अरे बहन, क्या तुम हमारे लिए अचार बना सकती हो? एक डिब्बा अचार बना देती तो बहुत अच्छा रहता। हम फ्री में नहीं बनवाऊंगी तुमसे अचार, पैसा दूंगी, ठीक है? 5 किलो का डिब्बा बना देना, उसके बदले में जो रकम लेनी होगी तुम ले लेना, ठीक है हमसे? हाँ हाँ बहिनी, काहे नहीं, हम जरूर अचार बनाए के तुम्हें सबका देब, लेकिन एक बारी हम अपने सासू माँ से पूछ तो ली। नहीं हमार सासू माँ कुछ कहे वहे तो कि तू अचार पैसा पे बना बना बेचती यहाँ। एक बारी अपने घर में अपने सासू माँ से पूछ ली, ओके बाद बनाए के हम अचार देब तुम्हें सबका, ठीक है? हाँ हाँ जरूर, अपने सासू माँ से जरूर पूछ लेना और पापड़ का दाम पूछ लेना और अचार का भी पूछ लेना। हम तुमसे बनवा के ले जाऊंगी, ठीक है? अचार और पापड़। ठीक है बहिनी, अचार और पापड़ मा घाम देखाए के अब हम नीचे उतरी तो अपने सासू माँ से पूछी, पूछ के तो वही लागे बताउब तोहे दुई जनी का। ओके बाद फिर आयु अचार हमसे बनवाए के ले जायु, ठीक है? ये सासू अम्मा, सासू अम्मा, वो का है ना, आज हम अचार और पापड़ छत पे झुरवावत रहन, तो बगल वाली पड़ोसन कहती हैं, "अतना सुंदर अचार बनावत हो बहिनी, और अचार हमहू के बनाए के देहे जा, और पापड़ बनाए के देहे जा, एके बदले में हमसे रुपया ले लिए जाऊ।" तो का सासू माँ, हम अचार बनाए के बेच सकी थी? ये सासू माँ, हम कहन अपने सासू माँ से पूछ ली, तो वही लागे बताउब। अरे दुलहिन, तो देरी कौनी बात का? जब लक्ष्मी खुदे चल के आवती हैं, तो ये दुलहिन, हम तोहार साथ देबे। कल से सामान लाई के अचार और पापड़ बनावे घर में तैयारी करा, और बना बनाए अचार पापड़ बेचे जाए। आ दुलहिन, और जेका जेका लिए के होए सब केहू आवे लिए, हम नाही ना करते ही। ये पतोहू, सास बहू मिलके अचार पापड़ बढ़िया मन लगन से बनावा जी, और फिर बहुत सारा पैसा इकट्ठा करके वक्त आए अपने गाड़ी जरूर निकरवावा जी, ठीक है? हाँ सासू माँ, तू एकदम ठीक कहती है। फिर तो हम तुरंत जात ही, पड़ोसन का बोल के आवत ही कि हम बिहाने अचार तोहर तैयार करके दीबे, अचार लई जात जाऊ। ठीक है दुलहिन, जा, जा बता के आवत हो। ये बहिनी हरो, हम अपने सासू माँ से पूछ के आवत ही, हमार सासू माँ कहीं ठीक है, एमा कौन बड़ी बात है? लिए सब जनी, हम बनाए के अचार जरूर देबे, और पापड़ अचार दुइनो, ठीक है? आवा हमरे घरे, हम तोहर सबके अचार बनाए के तैयार करब बिहान। ठीक है, चलो कोई बात नहीं है, हमें पाँच डिब्बा अचार चाहिए और ढेर सारा पापड़ चाहिए, ठीक है? हाँ, क्योंकि हमारे बच्चे स्कूल जाते हैं ना सुबह सुबह, तो अचार के साथ रोटी परेठा लेके जाएंगे, खाएंगे स्कूल में, ठीक है? बना देना हमारे लिए अचार पाँच डिब्बा, और हमारे लिए भी बना देना तीन डिब्बा अचार, ठीक है? हम भी तीन डिब्बा अचार बनवा रहे हैं और उसके बाद पापड़, दोनों बना देना, कल आऊंगी ले जाऊंगी। ठीक है, दोनों जनी तैयार किहे रहब अचार और पापड़, आए के लई जात जाऊ, ठीक बाटे? कुछ दिन बाद। ये लो भाई, हमको तो पता ही नहीं थी, बगल में छोरा, पूरे शहर में ढिंढोरा। वही तो कहावत कही है, सबसे पहले आपके बगल में हमारा ही रूम पड़ता है, लेकिन हमको नहीं पता था कि आप इतनी स्वादिष्ट अचार बनाती हो और पापड़ बनाती हो। और हमको जानती हो कहाँ से पता लगी? दूसरे बिल्डिंग से। वो जो दूसरे बिल्डिंग में रहते हैं किराएदार, उन लोगों ने बताया कि तुम सब अचार इतना स्वादिष्ट बनाती हो। अरे बहिनी, आप तो जनती नहीं हैं, हम सास बहू गाँव के यही, गाँव से आई यही। तो हमार पतोह बनावत रही अचार पापड़, गली मोहल्ला टोला के मेहररुए देखी, तो कहीं बहिनी हमहू का अचरवा चाही, कहीं बहिनी हमहू का अचरवा चाही। तैसे बना बना, बनावत बनावत सबई चीखत चीखत सबई खरीदे लाग, अब बेचे लागन बहिनी, हमरे लगे ऑर्डर आवत दूर दूर से बहुत ढेर सारा। जनती नहीं है, गाँव में तो ये सब चीज घर में तैयार सबके रहत है, और शहर में आए तो जी खरीदत है दुकान से, खरीदन खरीदे पावत है। और गाँव में हर एक के घरे, देख घरे घरे के नेमिया खटाई अचार सबके घरे रहत है। जानतिया बहिनी, तो जौन घरे के शुद्ध बना रहत है, उ कुछ और रहत ओके स्वाद, और जौन दुकान के बना रहत है, ओके स्वाद कुछ और रहत है। अरे बहिनी, बहुत अच्छा काम तुम दोनों ने सीख ली हो। इस काम में कोई बुराई नहीं है, बहुत बढ़िया काम है। सब लोग खरीदते हैं, तुम बना के बेचती हो, क्या हुआ? मैं तो बल्कि खुद ही ऑर्डर देने के लिए आई थी, अपने लिए अचार बनवाने के लिए, जानती हो? और हाँ, एक और बात बताऊं बहन जी, अगर आपको ज्यादा पैसा कमाना है जानती हो, अगर आप ढेर सारा अचार बना सकती हो तो हमारे पास में बाजार लगती है। हमारे एक पहचान में दुकानदार है वहीं बाजार में, वो दुपट्टा बेचती है, दुकान लगाती है, उसी के बगल में दुकान लगा लेना चल के, ठीक है? और बहुत अच्छे दाम में तुम्हारा अचार पापड़ बिक जाएगा वहाँ पे, ढेर सारा पैसा भी कमाओगी तुम दोनों सास बहू। अब बताओ, काम में कौन सी शर्म? कमाओगी तो पैसा पाओगी कि नहीं? हाँ, हाँ बहिनी, काहे नहीं, हम सास बहू मिलके ई सब करे के ताईं तैयार ही। हम जरूर दुकान लगाउब चल के, अब बढ़िया मन लगन से बेचब अचार और पापड़। ठीक है, हमें एक बारी ले चल के उनसे मिलवाए तो द्या कि हमें केकरे बगल दुकान लगावे के बा, उनका जान ली, पहचान ली, नहीं तो पता लागे जाई दुकान लेके भगाई दिए, ई समस्या बाय ना। ठीक है बहन, मैं कल ही चलती हूँ, तुमसे मुलाकात करवाती हूँ उनसे, ठीक है? ठीक है बहिनी, फिर कल ही चलियो, हैं? और वैसे हम तोरी ता अचार बनाए के ले आउब, तुम्हें दुई डिब्बा अचार हम बनाए के दे देबे। वैसे हमसे बात करवा दू उनसे, दुकान वाली से। एक हफ्ते बाद। अरे अम्मा, पहिले ई बतावा तू हमें, ई सब का जरूरत रही तोहार अचार और पापड़ बनाए के बाजार में बेचे का? आय अम्मा, तुहे का जरूरत रही सबके? हे बेटवा, ई तू का कहत हा भैया? जब हम गाँव में रहेन भैया, तो हमरे लगे इतनी खर्चा नाई रही, और शहर में आई गएन, कितनी खर्चा बढ़ के बेटवा, और कमाई तोहार अकियल के। हम चार पैसा अचार बनाए के, पापड़ बनाए के बेचिन दीता है, कमाइन लीता है, कवन दिक्कत बा बेटवा? तोहरे कमाई अकेले घर चले? अकेल के कमाई से घर ना चले भैया। सब चीज पानी लइके, सब चीज मोले लिए के बाय शहर में, तो कहाँ ले तू कमाबा भैया? चार पैसा हमहू तू जनी कमात ही, कौन सा बाहर कमाई जात ही? घर ही तो कमात ही, घर ही तो बेचत ही। ये बेटवा, एमा कौनो बुराई ना भैया, कमाई के खाए में चोरी न करे बस। हाँ ए जी, देखा, बतावा, हम 2 हफ्ता में कितना पैसा कमाए ले ही अचार पापड़ बेच के, तू फिर बिना मतलब के परेशान हुअत बाट्या। चला ठीक बा, हम नावै बोलब, जैसे तुहे सास पतोह का ठीक लागे वैसे करा। का करी, हमरे कहे से चलबू तू दू जनी? ठीक है बेटवा, जब तू हमें छूट दियत है ना, तो देख लेहा, एक न एक दिन जरूर हम आपन कामयाबी तुहे देखाउब। ए भैया, सास पतोह मिलके तोरे कंधा से कंधा मिलाए के चलन, तो तू कहे बेटवा, हम तुहे अकेला न हुए देबे। ए भैया, मरते दम तक तोहर साथ देबे। ए जी, चला हम खाना वाना बनाए, सबके खा लिया, ओके बाद चला पहुड़ा बैठा आराम करा, ठीक है? 2 साल बाद। ये बेटवा, जानता है भैया, ई लियो, ई 2 साल का मेहनत आए हमार, आ तोरे मेहरारू के, आ तोहार तीनों जने के। ये भैया, 2 साल से हम इतनी रुपया सिरज के रखे रहेन, ई सब मिला के 8 लाख रुपया बाय। 8 लाख में तोहार गाड़ी बड़े आराम से निकरिए बेटवा, और चल के गाड़ी निकरवाए लिया। आज के बाद तुहें बसे से ड्यूटी करे ना जाए बाय, अपने गाड़ी से, अपने साधन से ड्यूटी करे जाए बाय बेटवा। अरे अम्मा, ई बतावा, एकर सबके का जरूरत है? जब इतनी रुपया बाय, तो बतावा काजल, तू ही बतावा, इतनी रुपया इकट्ठा कीन बाय, तो एका कहूँ उठा के फिक्स कर दीन जाए, अपन सबके जरूरत मा काम आए। गाड़ी घोड़ा का हुए खरीद की, फालतू गाड़ी घोड़ा मा रुपया खर्चा करावा चाहती है। ए जी, जानता है, पहिले हम अम्मा जौन कहत ही वतना करा बस। तू चल के कार निकरवावा, जाने। अब आगे रही पैसा के बात, तो हम अब अम्मा मिल के सबही जुट के जो रुपया के जरूरत लागे वो सिरज लीन जाई, ठीक है? पहिले लेकिन जौन कहत ही इतना तू करा चल के। तेरी मेहनत सिर्फ गाड़ी ताई के है कि रुपया इकट्ठा करके गाड़ी जरूर हम तोही तानी करवाऊ। तू जौन सवारी से ड्यूटी करे जात है, सवारी से ड्यूटी करे ना जाए बाय, जानता है? अब तुहू का अपनी गाड़ी से ड्यूटी करे जाए बाय, बस चल के गाड़ी निकरवा लिया। बतावा, हमें अच्छा लागत है? यही बगल के टोला मोहल्ला के आदमी सबके अपनी अपनी गाड़ी से, चार चक्का से, कार में जात है ड्यूटी करे, और तू बसे से धक्का खात खात जात है। हमें नीक नाय लगता एक्को, जान गया? तू आज चल के गाड़ी निकरवावा, अब बिहान से अपनी गाड़ी से ड्यूटी करे जाया बस। हाँ ये बेटवा, दुलहिन एकदम ठीक कहती हैं, आ चल के गाड़ी निकरवा लिया भैया। जानता बेटवा, इतना पैसा सब इकट्ठा किहे रहने, सिर्फ चार चक्का गाड़ी के ताई, और कथुआ के ताई नहीं, सिर्फ चार चक्का के ताई इकट्ठा किहेने कि हम कार ले देबे तो तू अपन ड्यूटी जाया वही पर की। अरे तो हे अम्मा, यह काम ना करी तो चला सेकंड हैंड गाड़ी ले लीन जाए। कौन सा गाड़ी तो गाड़ी, सेकंड हैंड ले लीन जाए, वही से ड्यूटी जाबे, का दिक्कत यह है? फालतू का करे का इतना ही रुपया खर्चा करी। का कहता भैया, सेकेंड हैंड? बिल्कुल नहीं, चल के एजेंसी से नई गाड़ी निकलवाए क बा, जाने, सेकेंड हैंड नहीं लेक बा। सेकेंड हैंड लेक होते तब लग कहिए ले लीन जाते। हमारे रहते हुए भला हमार बेटवा सेकेंड हैंड कार मा ऑफिस जाए? हमार बेटवा चल के एजेंसी से महंगी से महंगी कार ले और वही से बैठ के ऑफिस ड्यूटी करे जाए, एका जान लिया बस। चला ठीक बा अम्मा, जब ऐसन बात या तो सबका इच्छा ही बा हम गाड़ी खरीद ली, तो चला चली एजेंसी पहले पसंद करके आई, तो बिहान गाड़ी के निकलवावा जाए। अरे भैया, पहले ये बताओ, ये कार किसके नाम पे ली गई है? आए भाई साहब, कार तो बड़ी देखने में अच्छी है और महंगी है कार। उसी के नाम से पूजा होगा इस कार का, ठीक है? अरे पंडित जी, अब हम तुहका का बताई, ई कार तो सास बहू के मेहनत का कार्य है, लेहे ही, ठीक है? आज हम इतनी महंगी कार खरीद के अपने मोहारे के सामने खड़ी किहे ही, तो इस सास बहू के बदौलत खड़ी किहे ही, ठीक है पंडित जी? इन्हीं के नाम का ई कार है दोनों। अरे वाह, आज तो मैं पहली बार सुन रहा हूँ, एक पत्नी और एक माँ ने बेटे के लिए कार खरीदी। चलो कोई बात नहीं है बेटा, हमारा आशीर्वाद तुम्हारे साथ है। तुम ऐसे तरक्की करते रहो और अपनी माँ का और अपनी बीवी का अच्छी तरह से ख्याल रखो, ठीक है? हाँ ये भैया बाबू लोग हरो, ई हमार कॉमेडी वीडियो तो सबका कैसे लाग, कमेंट में जरूर बतावत जाया। वीडियो अगर पसंद आवे तो वीडियो का लाइक कर दीजिए, चैनल का सब्सक्राइब कर लीजिए। और हम अपने पति की ताई, हमने अपने आदमी की ताई सास बहू मिल के कार खरीद देहन कमाई के। का तुम सबका अच्छा लाग? अगर अच्छा लाग होई हमार वीडियो तो जरूर कमेंट में लिखत जाए, या बहिनी हरो भैया हरो। और हमार मर्दा अब रोज आज से कार से बैठ के ड्यूटी करे जइहें, ठीक है? हमें बड़ा खराब लागत रहा, हमरे आदमी धक्का सहत बस से जात रहे ड्यूटी करे, ऐसे अब चार चक्का से हमरो आदमी जइहें ड्यूटी करे। मिलब कोनो अगली नई कॉमेडी वीडियो के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरो राम राम।